बहुत ठंडी बा भैया। अरे दैया, पनिया काटे दौड़त है। कहाँ आए गए रहे? अरे चौराहा वाले कुछ काम रहा, होइन गवा रहे ना। का करत रहे चौराहा पे? अरे जरूरी काम रहा, सब तुहसे बताए के जाई, सब तुहसे बताए के करी? जब काम रहा त इनका हम सब बतावा करी, कहाँ जाइत हन, कहाँ बैठित हन, कहाँ उठित हन। जौन काम के लिए जात हो ना चौराहा पे, हम सब जानित है। चार जने के बटोर ले हो और मोबाइल लेके हुआँ टहरी हो। सबेर होइए ना, बहिरिया ले हैं। बहिरिया नहीं लीत, होइन जाइत टिपनिया लेके सोइत है। मानो काम रहत है, यहाँ दिन में सिर्फ खाना बनाए लियो, बस पहुँच के सो। कौन काम रहत घरा? कहियो बहिरवा करे पड़े तो पता चले तुहें। हाँ, जस तू कहत हो, बहिरवा कौन काम करत हो ना, हम जानित है सब। और घर के ताना हमें ना दिया करो, सबेरे से संझा तक काम करो तो पता लागे तुहें। करत करत करिहाँ टूट जात है, लेकिन साला काम नहीं खतम होए आवत है। ताना मारत हैं ये हमें काम के। हटो, एक दिन काम करे के पड़े ना तो पता चले। जतना करत ना हम सब जानित है। मेन काम तो ई आए, खाना बना लियो, बर्तन मांज लियो, दिन में पहुँच के सो, ओकरे बाद फोन निकाल लियो, "दीदी, खनवा खायू? बहिनी, बर्तनवा मांजियो? का बना रहा आज?" यही में तोहार करिहाँ पिरात है। या देखो, या देखो हाड़ा इस मन के। अरे तुहें लाग घर में कौनो काम नहीं रहत है ना, सगरो काम बहिरे न रहत है, तो तू एक दिन घर पे काम करो और जाई हम बहिरे कमाई, तो पता लागे। लाओ, हटाओ, हटाओ, छोड़ो। का बाय? अब आज से हमार तो तय होइगा ना, अब घर क कमवा हम करबे, बहिरवा तू करबू। हाँ ठीक, तुहें का लागत हम बाहर के काम ना कर पउबे? उ तो राम जनी है। हाँ ठीक है, और जितना काम हम करी थे ना घर में उतना न करेओ। ओके टेंशन ना लियो तू, निधर के जा, बहिरे काम करो। हाँ ठीक है। हम कइ लेबे। बहुत दबान रही हुई घर क कमवा में, चार दिन करबू त पता चले कितना बहिरे काम रहत है। जितना तू कमात हो ना, सब जानित है, कुछ छुपा नहीं ना। अब्बे केदारन के फीस जमा करे का हो जाए तो तोरे पैसा ना निकले, और अगर हम शॉपिंग करे का कह दी तो भैया नानी मर जइहैं तुम्हार। आए हैं घर के काम करिहैं ये। ई पनिया का करे? बस निकल गए हवा। अरे महाराज, जाओ छत पे गोबर पाथो, तो ठंडी में हाथ भीगे ना तो पता चले। हाँ, हम पाथ लेब, तू आपन देखो। अरे या हियाँ गोबरा रखा बा, घरा में कहाँ जाता हो? हाँ, हम जानित है। तू तो सब जानत हो। अच्छा, तो ई बात है, आए? खाबू? नहीं काकी। जौन बात तू बोलत हो, ई औरत के सम्मान के बात होई गए। हम तोहार साथ देब। 200 के बात भय है ना, हम तोहे 250 कमवइबे। आज मझिला खिया हम गिनी गए हन गन्ना छोले के टाइम, तुहो हमरे साथे चलो और बच्ची पैसा कमाए के ना उनके मुंह पे मारो जाए के, ताकि उनके नानी याद आ जाए। हाँ काकी, ठीक है। मर्दन का लगत है कि हम औरतें कुछ कइ नहीं सकी थे। अरे मति बौरान है मर्दन के। हाँ। उनका का पता, औरतन का अगर छूट मिल जाए ना तो औरतें गू खा ले, मतलब कुछ कइ सकत हैं। हाँ, हाँ। अब चलो बच्ची, आराम से हम लोग वहाँ गन्ना छीला जाए और पैसा कमावा जाए, 200 रुपया खटाक से बढ़िया ट्रांसफर। काकी, 200? तू तो कहत रहो कि 250 मिले। अरे 200 के बात है, हमारे तरह चलता है कि तुम्हें 250 दिलवाइबे। हाँ काकी, फिर तो ठीक है। हाँ, और गाय का खवावे के ताईं गन्ना के पाती मिल जाए। हाँ। और एक एक बोझ में 10-10 गन्ना रख लिया जाए, बाद में पेराय लिया जाए। ठीक है काकी। हाँ। ए भैया, यार, तुम्हें गन्ना बांधे ताईं लावा है कि गन्ना चुहे ताईं? बांधत नहीं हो, चुहे जात हो। अरे यार, ये गन्ना चुहलिया हमार परेशान हो, टाइम नहीं देखत हो, हम जाइत है, जाओ। अरे हे भैया। क्या बच्चे आए गए, चलो, वह मालिक खड़े हैं। अरे यार, नीकन यार, कहे बाटे हो? अच्छा आओ, दो चार ठो और चुहि लियो। फिर बांधो। अरे कहाँ जात हो भैया? ए, आओ भैया, बंधवा लो यार। यार हमका भुनुन भुनुन ना करा करो, हम अपने घर वाले के नहीं सुनित है, तुमका का है? अरे भैया आओ, अब माफी मांगित है ना, आओ, गलती होइ गई महाराज। चुहि लियो, फिर बांधो गन्ना। साला एक पैसा करे चिरौरी, गन्ना खेती न करे बस। भैया आए गएन, बताओ आगे से लागे के कि पीछे से? अरे काकी बताओ, 8 बजे तुम्हें बुलाए रहन, 9:30 बजत है ना भाई, तू आयु। अरे भैया यस ना कहो, इतना टेढ़ टेढ़ गन्ना है, अगर हमें पता होइत ना तो हम छीले ना आइतन, कहो आइन गेन। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं, या एक ठो खलियर काट के रखे, नहीं छीलो। हाँ, सही से बोले हमसे, हाँ। ई क्या काकी? अरे लाए हैं अपने साथ, इन्हों देक पड़े पैसा, समझो? अच्छा अच्छा अच्छा। हाँ। हाँ, इनका यहाँ छीले दियो, तू जाओ वाली खलियर छीलो। रही है हमरे साथ हैं, समझो? अच्छा, छीलो, छीलो। हाँ बच्ची। अम्मा, कहियो हम छीले नहीं है, नहीं बताओ कैसे छीला जाए? अरे बच्ची, बड़ा आसान बाय। ई जौन पत्ती देखत हो, ई का काट के अलग रखो और गन्ना अलग, समझो? गन्ना का एकदम नंगा कइ दो। और कौनो खान संझा ले हियाँ बिताओ, चाहे इनके हैजा कटो के गन्ना छिले, चाहे ना छिले, हमको क्या लेना देना है? छीलो बच्ची, छीलो। ए काकी। हाँ? के आई? अरे भैया, सुभाष के मेहरारू होए। भौजी लागे फिर। हाँ। भौजी छीलो। हाँ। गन्ना कमे छीलो, कोनो दिक्कत नहीं बाटे। भैया हमहू? तू पूरा छीलो। यही को ऊपर लगान दो। चलो भैया, अपने ड्यूटी पे लागो, आज हमार जिम्मेदारी है। कैसे हम का समझत रही कि हम कह ना पाउबे, उन्हें तो हमार जिंदगी पार करी है। तना पानी चक्कू रखा जात है, मुर्गी काटे के बा ऐसे। लाग गा। सब्जी छौंक दी, ओके चूल्हा पर रख दी, भात बने। बस ओकरे बाद आटा सान के रोटी बना ली, फुर्सत मिल जाए। हमका पता है, अब्बे तू आवत होइहो। काकी, अब हम थक गई हन, अब हम ना छील पउबे, हम जाइत है घरे। अरे बच्ची, हार ना मान्यो, अब्बे वो खुदे अइहैं तुहे मनावे, समझियो? हम जानित है मर्दन की जात। अरे यही में संझा ले बिताओ, 250 रुपए लेके जाए के और उनके मुंह पे मारे के। अरे नारी सम्मान की बात है। ठीक है काकी। छीलो बच्ची, छीलो। अरे भौजी, हम कहा था ना ठिकात हो तो रहाई दियो। सुभाषो का आदत बहुत खराब है, उनका मेहरारू रखे के सहूर नहीं बाटे। बताओ, इतना कोमल कोमल हाथ से गन्ना छिलवावत हैं, ना बने बैठो, 250 रुपया हम तो वैसो दे देबे और साथ ही आपन नंबरो देबे हम। या, ए जने हम ला हैं गन्ना बांधे ता, जैसे हमार जीजा हुए, बैठ के चुहत हैं। ए जीजा! यार, एकदम मरमुक्खा है का ई? हे भैया, अरे कहा तो तुम्हार जीजा कह दी, काल है तौल बाय, बांधन गए लदे कैसे, पर्चिया खराब कर देबे हो हमार। ता बचा है यार, चुहि ले के बाद लागी। करो भैया, अब तो गन्ना बोइन गए बाटे। भौजी, तहार मन ना हुए तो ना करू, बैठ जाऊं। काकी, जल्दी जल्दी करो, काल्हे तौल बने, पर्ची खराब जे हमार। चलिए, यहाँ हुआ मुंह बना के। या देखो, पड़ोसी पानी खोले हैं, गन्ना भर गवा सगरो हमार। जलनखोरी का बताई हम। अब बढ़िया सब्जी बनाए लेबे, चावल बनाए लेबे और रोटी बनाए लेबे। का समझत बिना उनके कुछ होए ना। मसाला मसाला, धनिया धनिया। ओहो, फोन लगाई है औरत का। या देखो काकी, फोन आए का, हम कहत रहे ना, अबे फोन आए, अबे चिरौरी करिहैं। हाँ, हाँ। हेलो। हाँ, बोलो। अरे हम कहेन धनियो के डब्बा कहाँ रखे हो देवी जी? हमें नहीं पता, ढूंढो बैठ के। देखत है भाव खात भी है। तू जा, तू ना बतउबू तो हम बना ना पउबे खाना, खाना बने आज। चिंता ना करो बच्ची, तू चिंता ना करो। अब्बे दोबारा फोन आए और माफी मंगिहैं, गिड़गिड़इहैं कि घरे आए जाओ महाराज। हाँ काकी, देखा जाए। काटो, काटो। इनका लागत ये ना बतइहैं तो हमार काम ना होई। अरे हम कैसो डाल लेबे यार, गैस नहीं जलाए हैं भाई, गैस यस लुकवा के रखे हैं जैसे हियाँ हीरा मोती हुए। कैसे जले ई? धस साले का, चूतिया पंथी है एकदम से, गैसे ना जले। पता नहीं कहाँ से कनेक्शन तूरे फारे हैं ये हमन। यह होता है फोन मिलाओ। देखो बच्ची, फिर आवत है का फोनवा? एक दाई में ना मानियो, थोड़ा चिरौरी करें तोहरे। हाँ काकी, ठीक है। उठाओ, हैंड फ्री करो। हेलो। हाँ बोलो, अब का बाय? अरे हम कहा, ई गैसवा कहाँ से चालू हुअत है? हमें नहीं पता, हमका बार बार डिस्टर्ब ना करो, हम बिजी हन। फिर काट दी। हम चूल्हा बनाउब, लेकिन बनाउब आज जरूर। तो चिंता ना करो बच्ची, अब्बे आए फोन आए, चिरौरी करिहैं तोहरे। बढ़िया फर्स्ट क्लास खाना बनिगा। उनका लागत रहा खाना ना बनइहैं हमरे ताईं तो हम भूखन मर जाब। कितनी अच्छी खुशबू आवत बा, बढ़िया। लेकिन एक चीज नहीं समझे में आवत बा, हम सब कुछ डालेन, मटर डालेन, आलू डालेन, लेकिन पता नहीं का घमंचा होइ गा बा। ए, छोड़ो हो। इतना खराब का हो यार? छोड़ो, बस बाजार जाके समोसा वमोसा खा ली थे, रखो एका। काकी भैया, वो नहीं भे। अइहैं अब्बे, अइहैं, अइहैं, चिंता ना करो। अरे काटो, संझा ले बिताए जो 250 रुपया मिले खट्ट से। ए, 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 रुक, रुक। ए भैया, काहे? ए भैया, ए भैया, गेदहरा आए, लई जाए दो, ये गन्ना में का होइ जाए? अरे काकी, ये गन्ना जब बोआ तो का पता चलत है ना, लियो लई जाओ। जैसे कि गन्ना कह के 10 बजे उठा लई जाओ। वाह काकी, आवत है, आवत है, हम जाइत है। अरे कहाँ, कहाँ, कहाँ चल दी हो? हाँ? अरे आवे दो, थोड़ा चिरौरी करे दो। और सुनो, सुगध मुँहे बात ना किहो, बात बात पे चहेट लिहो। उन्हों का तो पता चले का होत है नारी सम्मान। आवे दो उनका, छीलो तू। हम जाब वाब ना, बताइ देती है, तू जाओ अपन काम करो, हमका अपन काम करे दो। अरे हम तुम्हें लई जाए नहीं आवान देवी जी, खेतवा हमहू रहत रहे तो पानी पत्ता लेके आवत रहूं, हमहू लावान, लियो पानी पी लियो। हमें पानी पत्ता पिए के जरूरत नहीं ना, तू लावा हो बैठ के आराम से पियो पानी। पानी लावा है। अच्छा, बिस्कुटवा तो खाइ लियो, बिस्कुटवा लावा हन। तुहिन खाइ लियो, हम ना खावे बिस्कुट उस्कुट। खोपड़िया में बैठ के चरर चरर ना करो, जाओ घरे जाओ और कुकुरवन खान खाओ। पता नहीं का चरर चरर लगाए हैं हियाँ। ठीक बा। काकी, वो जाता है, हम हो जाते हैं, हम कई बार ना पउबे का सब। वे मनइहे, मनइहे ना हमका, हम जाते हैं। अब बच्ची तोहार मन सीधु हमें का। अब अगर हम कुछ बोली तो तू कहियो, काकी और आग लगावत ही। पर एक बात बोलब, बहुत पत्थर दिल मनसेधु है तोहार, जी ना पसीजा तू के। हमार गड़बड़ तुरंते मनावे आ जात ही। जी, एकदम सही काकी, एकदम सही। हम तो कही भौजी नहीं ले गए तो जाए कोनो जरूरत ही नहीं बाटे। यहीं रुको, संझा भांटा भौरी बनावा जाए। 10 बीघा खेत है, जब पर्ची भजोबे ना, पैसा कमी ना रहे, जिंदगी में मौज करबू। अच्छा चलो, इनके बिगड़त बा तो तू आपन जुगाड़ ना सेट करो। और संझा होइ गए बा, जाए टाइम बहुत बा, 250-250 रुपया देओ, या आपन घरे जइहें, मनइये चुनइहें। हाँ, हाँ, ठीक भौजी, हम कहें कल यहाँ फिर आए हूँ, है ना? सबसे ज्यादा भौजिन छीले हैं। हाँ, चलो बच्ची तू। संझवा के तुम खाली रही हो भैया? हाँ। चलो चली फिर यार, हमारा कमवा करा ले भैया। गन्नवा तो हमार आज बंधे ना। नहीं, नहीं, चली तो बंधाई थी भैया। अरे अब का बंधा, वो महाराज संझा होइ गए, सबे घरे जाए लाग। संझा होइ गए भैया? अरे यार, बैठ गए रहन यार थोड़ी देर। अरे यार, जैसे यहाँ रिश्तेदारी करे आवा हैं। बच्ची, जौन 250 रुपया पाई हो ना, जाए के ऐसे उनके मुंह पे मारे हो, उन्हों देखत रहि जाए। हाँ काकी, आज हम उनके औकात दिखाए देबे। और अब हम चली बहिनी, आपन जाई बनाए खाई, तोहार तो मजे हैं, तू तो बना बनावा खाए पबू। हाँ काकी, जाई देखी पहिले काव बनाइन है। ठीक, चली थे, हैं? हाँ, कल यहाँ आ जायू। ठीक। कहाँ गए हो? एक गिलास पानी लेके आओ। ये मनई बहिरे से आओ तो एक गिलास पानी नहीं मिलत है। आ गए हो? लाई था, लाई था। लियो। कहन खाना वही लगवे ले, थोड़ा रुक के लाइए। बस, निकल गए हवा। तोहे नहीं जनाए पड़त कि बाहर से मेहनत करके आए थे, खाना लाए के देओ। पूछा था, जाओ खाना लेके आओ। एक दिन गन्ना छीले के पड़े ना, तो पता लागे। लियो, लाओ गिलासवा। तू ना खाबो? हम बनाए रहन, हमें नीक लाग दबा के खाए हन हम। देखे कैसे बनाए हो। ई खाना बनाए हो तू? अब हमें तो नीक लागे, दबिया के खाएन हम। पता नहीं किस खाना बनाए हो। बढ़िया तो रहा भाई, हम दुइ दाईं खावा। लो, तुहिन खाओ फिर, बढ़िया है ना, खाओ, दुइ दाईं खाए हो। अब ठीक बा, अब जैसे तोहे नीक लागे वैसे बनाए लिहू थोड़ी के, अब का बताई। चलो हम संझा के ना बनाओ, वैसे खाए लियो, यही बचा है ये भाई। इतना नीक खाना बनाए के दुइ दाईं खाए। और सुन ल्यो, काल से तू आपन काम करे, हम आपन काम करब। न तू हमार काम कर पाओ, ना हम तोहार। कुछ कहूँ का? हाँ, काल से तू बहिरे के काम करे, हम आपन घर के काम करब। बस, निकल गई हवा। हमें तो पता रहा कि हमार काम हमहिन कइ सकित है। हालांकि तोहरो कमवा जौन है बहुत जहमत ही आयो हमन, तोहरे अलावा हम नहीं कइ सकित। हमरो हालत खराब होइ गई। तो जान गए हो ना, आज से झगड़ा ना किहो ये बात के लेके। जाओ बनाओ, हमहू खाई, हमहू समोसा वमोसा खा के बिताए हैं कौनो खान। गैस जला नहीं पाएन, चूल्हा फूंक के कौनो खान बनाएन है। अब जाओ, आँख ना दिखाओ भाई, हरदम तू गल्ला ऐसा आँख दिखाई दे, वो डर के मारे हम कुछ बोल नहीं पाए।